आ नीक नीक सामान बनाए के चुप्पे चुप्पे खाए लेबी। ई नाई कहबी कि लाओ ललकी के दे दी, थोड़े कुहो खाए ले, का प्लेट भेजवा दियो कि हमरे घर का हमरे खाए ले तो कुछ हो जात, लेकिन नाही, चुप्पे चुप्पे बना खाए ही तो झरा या गुड़गुड़ाए तब बढ़िया है तोहार पेटवा। अरे ललका बहिनी, अतनी भर हमरे संघरिया चल तू खेतवा वरियन, हमार पेटवा बहुत गुड़गुड़ात है, बहुत दर्द होत है। आ चल चली खेतवा वरियन, के जाने हवा बयार लागे वहरियन तो मिट उठ जाए। आओ चली, चल चली हमरे संघरिया चलो। अरे बड़की जीजी, का बताए तुमसे, तोहरे संघरिया हम चल चलित खेतवा वरियन, लेकिन बहुत काम है हमरे घर। अभिन गोबर पाथे के है, बर्तन माजे के है, कपड़ा धोवे के है, अब बहुते काम पड़ा है, तुमसे हम काव काव गिनाई। एक नाते हम ना जा पाए बड़की जीजी, हमार बूढ़ा जनिहे तो हम बोलिहे कहिया कमवा छोड़ के गई ही घूमे। अरे तो ललका बहिनी, 10-5 मिनट में का पर्वत उखाड़ के रख दिए भी? अरे आवा चल चली, 10-5 मिनट में कुछ नाई हो जी, तोहार बूढ़ा नाई इतना जिए नाई दिए कि घर में नाई हला दिए, 5 मिनट नाई कमवा कर भी तो। आवा चली तनी भर। अच्छा बड़की जीजी, इतना चिरौरी करत ही तो चली तहन, चली तहन तोहरे संघरिया। आओ चलो बड़की जीजी चलो। हाँ ललका बहिनी जल्दी चलो, अब बहुत तेज हमार पेटवा गुड़गुड़ात है, चलो चलो जल्दी से। अरे बड़की जीजी, तू परेशान काहे होत ही? हम हाँ नहीं, हमरे रहबे तुम्हार कौन चिंता है? आ तू बैठ जाओ आराम से, आ हम यहीं खड़ी हन, केहू आई तो हम बताए देब, ठीक है? अच्छा ललका बहिनी, हम बैठ जाइत हन, लेकिन तू देखा करे, एहार उहार तनी झाँका करे, केहू आई तो बतायो। अरे हमार जानू, हमार करेजा, तू ऐसे रोज मिले आवा करो हमसे ना, हमें बहुत नीक लागला। और जहिया तू नाई आवेलियो तो एकदम से हमार मना उदास रहला, नाई नीक लागला कुछ हमें। ये बड़की जीजी, बड़की जीजी, कुछ सुनत हियो? हमें लागत है जैसे कौनो मनई बोलत है, आ तुहू सुनात है कुछ? हाँ रे ललकी, सही कहत है, हमहू का ऐसन लागत है कि कौनो मनई बोलत है जैसे यहाँ गन्नवा खेतवा में। और यहाँ बैठे लायक नाई है रे ललकी, चल चल यहाँ से घुसुक चला जाओ और ओत्ते दूसरे ओर कहूँ। मैं तुमसे मिलने आई गन्ना छिलने के बहाने, मैं तुमसे मिलने आई गन्ना छिलने के बहाने। सासू से झूठ बोली, ननदों से झूठ बोली, सैया से झूठ बोली, हो बोली बोली, मैं तुमसे मिलने आई गन्ना छिलने के बहाने। सुनत है रे ललकी, सुनत है। आ लागत है कि कौनो मेहरारू गन्ना खेतवा में ही अवजिया मेहरारू घतियावत है। सही कहा थी बड़की जीजी, हम तो सोची खाली हमार कनवा बाजत है, लेकिन तुहू सुनत ही नहीं। आ कहूँ खेतवा में चुरैल उरैल न हो बड़की जीजी, हमें तो बहुत डर लागत है। मनइयो मेहरारू के आवाज दुई दू ठू आवत है, ऐसन तो हो ही नहीं सकत है इतने सुनसान जगह के हुए। अरे ललकी, सही कहत ही, तो खड़ी दुपहरिया हइयो ही, अब भूत ऊत बहुत रहतो हैं। आ हमें लागत है कि गन्नवा खेतवा में चुरैलियो ही और शैतानवो है, उन्हरे ही दोनों मिला हुए बोलत है बहिनी, हमन के डरवावत है कि इन्हरे डराई जाए। जाए दो बड़की जीजी, बोला दो उन्हन का, हमन से का लेना देना, हमरे जौने कामे आ रहे न, काम निपटा के हमरे चल चली यहाँ से। सही ललका बहिनी, तू सही कहत ही। अब पेटवा हमार गुड़गुड़ात है, चलो हम निपट लेई, तब चला जा हमरे घरा, चलो। सही कहित है कलुआ क माई, हई जौन ते घुघुटवा नाई काढ़े रहले हमेशा, इहे अदा हमें देख के बहुत बढ़िया लागला, बहुत नीक लागला। इही के नाते तो हम तोरे पे जनवा छिड़कीला हमेशा। और जानत है, जानत है, हम जेतना प्यार तोसे करीला ना, ओतना प्यार तोर आदमियो नाई तोसे करत होई, जेतना हम करीत है तोसे प्यार। बहुत प्यार करते हैं तुमसे सनम, कसम चाहे ले लो, कसम चाहे ले लो, खुदा की कसम, बहुत प्यार करते हैं तुमसे सनम। जानत हो करेजऊ, जानत हो, हई जवन तोहार हिप्पिया है, हिप्पिया, हमें बहुत नीक लागल। यही के नाते हमार दिला तोहरे पे आइ गा है। तोहार हिप्पिया बहुत नीक लागल देखे में, यही से तू बहुत सुंदर लागल, जैसे हीरो लागल, एकदम हीरो। अरे हमार दादा रे, हमार माई, ई का हम देखी थन बड़की जीजी, ई का? आ ई कुछ देखे से पहले हमार अखिया काहे नहीं फूटी गा बड़की जीजी? ई तो गजब होई गा बड़की जीजी, गजब। का भा रे ललकी, का भा रे ललकी, भतार गाड़ी ते का देख लिहे है? का ते देख लिहे है कि तो ढाका ऐसे मुँह फैल गा है? हमहू तो बताओ तनी का देखे है ते? अरे बड़की जीजी, हमरे लगे अभी तब न देखबियो कि का हुआ था, कौन रामलीला यह गन्ना खेतवा में चलत है। है, आओ हमरे लगे, आओ हमरे लगे, तब हम देखाई तू, हैं? ई तो दखिनहिया हो रे ललकी, भतार काटी दखिनहिया हो। आ एकर देखो, एकरे लाज शरम नाई तनिको है। ओतना बड़ा लड़िका होइ गा है कलुआ, आ अपने मर्द के छोड़ के देखत है दूसरे के मर्द के संगरी के गन्नवा में बैठ के रंगरलिया मचावत है, भतार काटी दखिनहिया। रुक जा, रुक जा, हम बताइत हन दूनो जनी का, दहिजरू पुतऊ भतार गाड़ो दखिनहियो का। आ केस मजा काटत हिन दूनो जनी हाथ में हाथ धई के। रुक जा, रुक जा, झोंटवा पकड़ चली पीछा से न का तो भतार काटो दखिनहियो का। अरे बड़की जिज्जी, हमरे संघरिया रहत रही, लेकिन तनी भर हमरे कनवा तक भनक नाई लाग कि ई मेर कही। आ केतनी घटिया ही दखिनहिया भतार काटी बड़की जिज्जी। हे, हे, भतार काटो दखिनहियो, ई का करत ही हो? का करत ही बेशरम हो? यहाँ का करत ही हो? का रे दखिनहिया भतार काटी, आ इहा कुल करम रहि गा रहा तोका करे के? एतना उमर होइ गे, तोका तनी भर अपने इज्जतिया ख्याल नाई आए रे भतार काटी दखिनहिया। अभिन देखत है केस चिपकी ही, ई नाई कहत ही, अरे कुल देखत ही, ला हट जाई वहाँ से। का रे दखिनहिया भतार काटी, आ ई करमवा करे से पहिले तोका एक बार अपने बुढ़िया बुढ़वा, अपने आदमी के बारे में नाई सोचे के चाही? अरे उन्हन के चाहे सोच चाहे ना सोच, कलुआ के बारे में तो तोका सोचे लायक रहा कि कलुआ का होई, ओकर जिंदगी ते बर्बाद कइ दिए नहीं। अरे तो हम एहमे गलत का कइ दिया हन, ललका और बड़की जिज्जी, का गलत कइ दिया हन? आ जब वन दूसरे के साथे जाके रंगरलिया मनाई सकत है, प्यार इश्क मोहब्बत कइ सकत है, तो हम नाई कइ सकित हन? काहे नाई कइ सकित हन? अबिन कौनो उमर चल गया है का? भतार काटो दखिनहियो, आदमिये जवन करिहे तवन तुहू करबी, आदमिये जइहे गुह खाए तो तुहू जाबी गुह खाए उन्हन के संघरिया। हे, हे बड़की जीजी, आदमिया चाहे गुह खाए, चाहे जवन खाए, ओसे हमसे नाय मतलब है, लेकिन जवन वन करत हैं प्यार मोहब्बत इश्क, तो हम कइ लिहन तो कवन गलती कइ दिहन? वन अइसन कइ सकत तो हम नाय कइ सकित हन? देखत ही बड़की जीजी, देखत ही, एक तो चोरी ऊपर से सीना जोरी। आई हमन के बतिया ऐसे नाय मानी, नाय मानी हमन के बतिया ई ऐसे। आओ चला जा, चली घरा, आ एकर बुढ़िया से कहा जाए, एकर बुढ़िया उहे आई अब्बे, तब एकर प्यार इश्क मोहब्बत जौन हर चाहा है एकर सरा पे, उहे उतारी एकर बुढ़िया। जौन गन्ना खेतम रंगरलिया मनावत हिन, अब्बे बुढ़िया जब आई एनके, तब एनके निकारी कुल कचुम्मड़वा, तब इन्हें पता चली, कुल भुतवा उतर जाई इश्क मोहब्बत के एनके। का रे दखिनहिया भतार काटी, अरे इतना दिन से हमन के संघरी संघरी रहत रहे, आ हमन के तनी भर कनवा तक ते भनक नाई लागे दिए, ते इतनी चुप्पी, इतनी डाहिन निकरे रे भतार काटी दखिनहिया। जाए दे बड़की जीजी, अब एकरे फरफंडे में का तू परत ही? आओ हमरे चली घरे, आ एकरे बुढ़िया से कहा जाए, एकर बुढ़िया हुआ, एकर कसरिया निकारी, आ हम चले घरा, हम